मोटकी, ए मोटकी, अरे अब घरा ना चलबे रे, रक्षाबंधन खतम होइगा। बान्ह भइस रक्षाबंधन, तउ चल घरे, अब मोटरसाइकिल लेके आए गए, चल हाली। अरे झिनकू बप्पा, इतना जल्दी काहे आए गयो? अभी कलिया रक्षाबंधन बान्हन है, आज ही नाई के पहुँच गयो, इतना जल्दी काहे आए गयो? अरे मोटकानौ, तो 6 महीना हियें बैठी रहबो, चलो घरे, अब रक्षाबंधन बान्हियो, चलो घरे, घर के काम धंधा देखबो कि हियें बैठी रहबो? अरे झिनकू बप्पा, तू नाई जानत हौ, अबही हम रक्षाबंधन नेगवा पइबे नाई किहन है। जब नेगवा ले लेबे तब तो जाबे रक्षाबंधन बन्हाई। अरे हम अतना कुल मिठाई रक्षाबंधन लेके आयन है, गाँव भरे में बान्हन है, तो सबके घर से असूली लेबे तब तो हम जाबे। अबही जाओ तो अभी हम ना जाबे घरे, सबसे पैसा ले लेबे, रक्षाबंधन बन्हाई तो हम जाबे। अरे मोटकी, तै हमार नकवा कटाए देबे। वैसे ही 2 दर्जन रक्षाबंधन लेके आइसी, पूरे गाँव भरे में बान्हिसी, नकवा हमार कट गवा। अबही तो जाबे घर घर पैसा वसूले, तब घरे जाबे ज्यादा। अरे जौन कुछ थोर बहुत इज्जतिया बचा है, ओका बचा रहा दे, कुल इज्जतिया ना गमाओ। नाही, अभी हम ना जाबे, हम बिना रक्षाबंधन के पैसा ले लिए हम जाए नहीं सकिथन। अभी हमार भौजी गई ही नैहरे, अब नैहरे से नहीं आई है, हम नेग ले लेबे तब जाब, ये का जान लिहो। तब हम जाइथन, और जब तोहार मना कही साल 6 महीना जब चली आयो, नकवा तो हमार कटाई दियबे कि इज्जतिया तो कुछ राखियो ना है। अब हम जाइथन, जाओ अपन मना हुई जब आयो, जाओ घर घर असूल लिहो सबसे पैसा, तब आयो। तोहार सबे धरता कर्जा है ना, यही से सबे तुम्हें सब दिया है। साल भरे में यह एक दिन आवत है रक्षाबंधन, भाई से पैसा मिलत है, तब काहे ना ली, वह छोड़ दी। मने रक्षाबंधन गाँव भरे में सबके बान्हे न पावे नहीं खाते, तो मिल जाई तो कुछ दिन के खर्चा चली। अरे ननद रानी, चल दी घरा, नंदोई आए हैं आने, अच्छा लगा कौड़िया दे दी तब जाओ बहिनी। नाही भौजी, अबही कहाँ जाइथन, अबही बड़की भौजी अइबे नाई की नैहरे से नी, कुछ मिलबे नाई कर रक्षाबंधन मनाई। अब मिल जाई तब तो हम जाबे, अभी हमें कुछ नहीं मिला है। अब सभे हमें दे दो पैसा वैसा रक्षाबंधन मनाई, तब हम जाबे। बहिनी, तू रक्षाबंधन के पावे खातिर रक्षाबंधन लाई अपने भैया लोगन के बाने, आ सभे पैसा दीन थोड़ बहुत जौन जेकरे रहा, अपने का घरा लगाई दी। भौजी, हमें थोड़ बहुत पैसा दिया, छुट्टी ना पाइबो। हमें सोने झुमकी चाहे, कोई सोने झुमकी दियो, कोई सोने क अंगूठी दियो, ऐसे सभे दियो, चार पाँच जने ही सभे दियो, तब हम जाब, अभी जाब ना हम बिना नेग लिहे। तब बहिनी रहो तू, हम जाइथन अपन काम धंधा देखा, जब तू पायो सोने झुमकी हार नथिया, तब तू जाओ अपने ससुरे नहीं बैठी रहो। अरे सरहज, ई हमार नकवा कटाई दिहिस मोटकी, कहूँ राखिस नाय तनको इज्जतिया हमार। बतावा हाल, ससुरारी में आवत रहन, इतना बढ़िया इज्जत होत रहा, ई रक्षाबंधन में आई नाक कटाई दिहिस। पूरे गाँव भरे के मनइन का बान्हिस रक्षाबंधन। अब कहा थी कि जब गाँव भरे के मनई दई दिहे पैसा तब जाब। अब सबसे जाई पैसा असूले, असूली कैली तभी जाई घरे। अब हम जाइथन आने आना, हम जाइत ही जाते ना आई, जब एकर मना कही तब जाई। नंदोई, पानी वानी पियो, अरे पानी वानी पियो, खाना वाना खाई लो तब जाओ। अरे नाही सरहज, हमार तो वैसे ही पेट भर गवा मोटकी के कुल बोलिया सुन सुन के। अभी गाँव भर में जाती असूली करावे, जब असूली कई तभी जाई अपने ससुरे, अभी हियाँ बैठी रही। अब हम जाइथन, अब हम हाली अइबे न कर ससुराल, हमार तो नाक कटाई दिहिस। जे देखत होई ते कहत होई, मनउ एकरे दलिद्दर हैं, कोनो पैसा कौड़ी नाई देत हैं, गाँव घर ओकर रक्षाबंधन लाई ही बान्हिसी, 2 दर्जन रक्षाबंधन लाई पूरे गाँव बान्हिसी मोटकी। भैया, सब लोग के हम बड़की जिज्जी होई, आप सबके रक्षाबंधन बांध दिहन है, अब सब हमार गिफ्ट दियो, अब हम ससुरे जाए वाले हन, ठीक है? रक्षाबंधन के हमार गिफ्ट सबे तैयार करे, हम सबे दियो। अब बिना रक्षाबंधन के गिफ्ट लिहे जाब ना, एका जान लियो भैया लोग सब। यहीं बैठी रहब और सबके खाब, घूमब, टहरब, कचाई जाबो सबे खवावत खवावत। ये लिए अब हमें लाओ दियो हमार रक्षाबंधन के गिफ्ट, अब हम जाइथन। भैया बहिनी, हमार वीडियो आप लोग का अच्छा लागे हो तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो और ज्यादा से ज्यादा शेयर किहो। आप लोग कमेंट करके जरूर बताओ भैया बहिनी कि हमार वीडियो कैसन रहा।